का भाई हो, सुनी लेन का, का मामला है? उ दरअसल तबीयत ज्यादा खराब बा का? तबीयत नहीं खराब है प्रधान जी, आप कहे रहो ना पहला लाभ इन्हीं का दिहो। हाँ। तो जो नसबंदी वाला आवा रहा है, हाँ। हम गन इन्हीं नसबंदी कराए दिहन। अरे ससुर, तू ओके नसबंदी कराए दिहो, तो बियाहवा जौन तय के आयन ओके। हाँ, पहला लाभ प्रधान जी आप कहे रहो दिए कुन भाई उनका। पागल वागल हो का यार तू? खड़ा ना रहो भैया, संझा हुआ तो बाटे, चार दिन नहीं, एक के काम में लगाए दी हैं। सही कहा। प्रधान जी, फिर हमसे कहा हम काम सही नहीं कराए पाई थन। हाँ, थोड़ा टेपर मारो और भैया पर ड्रेसिंग मारी हैं। किनारे से इधर माटी लगाओ चिपकाए के। हाँ, हाँ, किनारे से माटी लगाओ, उधर चपकाए की। प्रधान जी, हम बहुत मन लगाए काम करता है। नहीं, नहीं, काम तो बढ़िया करत हो तू। अब की हमरे चाचा कॉलोनिया पास कराए दीजिए। हाँ, मिल जाए, मिल जाए। हाँ। ए, करे रहा भैया, करे रहा जल्दी, जल्दी। प्रधान होइहैं, अपने घर का होइहैं। आज 3 साल होइगा, एक पैसा का फायदा हमें नहीं नसीब है सारे का। पूरे गांव का बांटे हैं। आज बात फाइनल हुई, गांव भरे में आरसीसी बनवाए दे हैं। यही आरसीसी चाटे सारे का, खाए के रहबे न करे। यह लगाए हैं काम या। प्रधान, आज एक बात बताए दी तुम्हें, पूरे गांव में आरसीसी बनवाए हो, सबका कॉलोनी देहे हो, सबके घरे नलका लगवा देहे हो, हमहू कुछ देहे हो कि नहीं? हम तुम्हें वोट नहीं दे रहे हो। या लेहन पेट्रोल और लगा लिए बाद आग और भरिया। तो हम ना बताए जाबे। या मीट बना है, मुंह देख लियो, सकल नहीं उरियस। तोरे से मीट का ना जोरी तो नहीं। अगो पीछे टहरा थे, जान लियो, ते प्रधान के इज्जत करी थे बस। अरे चुप करो, मार बार बार लगाए बाटियो। कौन दिक्कत है, बताओ? कुछ दिहो हमें? कुछ दिहो? का चाहिए तुम्हें, का नहीं मिला भाई? हाँ, का दिहो? कॉलोनी दिहो? पूरे गांव विकास पहुंचाए हो, हमारे एक हिया का विकास होई है यार। अरे भैया, जेके दोनों प्राणी रहा, शादी ब्याह भई ना, तो ओका कॉलोनी मिलत है। आए प्रधान जी। और का? अब तोहार ब्याहवे नहीं है, कॉलोनी प्रधान जी कहाँ से दिए यार? तू तो बतकही करता हो। ये करे था प्रधान के नहीं चिते पर ब्याहवा कहूँ दूसरे गांव वाले करई है यार, वोटवा हम दे रहे हैं। ब्याह कराओ, कॉलोनी दियो, विकास आवे। यार, नीक जबरदस्ती है यार। अब तू है जबरदस्ती लागे। अरे जोन तोंदिया फूली बा ना, गर्भवती महिला के दिखात हो ना, खाए खाए भरे हो यही माँ। मेट बना हन मेटल्ली। हम बताए दिहे ना, साफ बात है प्रधान जी। यह ले हैं पेट्रोल और आत्मदाह के लिए बात बाबा साहब फाइनल है यार। बस गुस्सा लाग गया हमरे। देखो यार, एका काव चाही, परेशान बा एकदम से। ए, काव चाही प्रधान जी पूछत हैं। हाँ। काव चाही आए? कुछु ना चाही हमें, आज हम आत्मदाह कइ लिया बस, बहुत देखे। अरे यार, चाही काव, यहका तो बतौबो, देखा यार इनका भाई। नहीं, मर मुरा जे फंसा दे हमहू के। दरअसल गौवा वाले का पियाज जो दिन ना, वही दिन भाग जात है। अच्छा। काव चाही तुम्हें, साफ साफ बताओ, नौटंकी देश भर के ना करो। साफ साफ बात हमार है प्रधान जी, जान लियो। हाँ। गांव में पहले कौनो योजना आवत भी आए, वका सुभाष का मिले। तब भाई महात्मा बंद करबे, नहीं तू मनबो। अरे यार, रुकबो यार, का चाही तुम्हें? गांव में कौनो योजना पहले आवे, तुम्हें मिले, आए? हाँ। सुनील, इनका गांव में कौनो योजना आए ग्राम पंचायत में, प्रधानी कोटा में, तो इनका मिले के चाही। सबसे पहले। सबसे पहले नहीं इनके मिले के चाही। ठीक? ठीक है प्रधान जी, आप कहा तो हाँ, हम ठीक। नहीं देबे। हाँ, ठीक बा, ठीक बा, अब खुश हो? हम खुश हन, लेकिन ब्याह हमार करावे के पड़े, वोट देहे हन। अरे ठीक है भैया, ब्याहवा कराओ तो एक वोटवा हमरे तो बढ़े, ब्याहो तोहार देखा जात बा, ठीक? हाँ तो ठीक है, फिर ठीक है। हाँ। और अगर अपने बात से मुकरे हो, ना, तो तोहार एक वोट बताई थे, कम कइके जाबे। ना, ना, अरे वो नौबत ना आए, परेशान ना हो, प्रधान ठीक? कब्बो अपने बात से मुकरा हैं, बात कर जल्दी बिल्ली बिल, जाओ। तू सिर्फ ही नहीं, सबका खून चूका जो नहीं समझ लाग है, जाने हो? हमसे अगर बोले ना, प्रधान की इज्जत करते, पटक के मारब तो हमें। प्रधान जी, अब बर्दाश्त नहीं होत बाटे, हम क्यों खून के जो, अरे यार, खून प्रधान छोड़ दियो। अब पेट्रोल डाल के तुके फूंक देबे बे। का समझे ते? हाँ, हाँ, हमसे दूरे रहो, ठीक बा? अरे यार, तू तो रहो, नहीं बेइज्जती हमार कराए देबो, सिर्फ प्रधान की इज्जत किहा हम। प्रधान जी, वोट नाहीं देबा अपने सबका। अरे छोड़ो, ओका दे दियो आवास, आवास जौन मांगत बा, नहीं मर जे, तू फंसोबो तू हमें। हाँ, जाओ, मिले। तुहें मिले, ठीक? तू कहता हो? हाँ, तुहें मिले। हाँ, तो ठीक बा, हमारा कैंसिल है फिर। हाँ, कैंसिल कर रख दियो, ठीक? काका, जल्दी जल्दी हाथ बढ़ाओ। हाँ, मेट आवा है। जा, जा, तू घरे जा, तो मिले। साले को ना मिला ना, तो तुहें पटक के मारब, जान लिहो। प्रधान जी बहुत बेकार आदमी भाई। पे बाय का ई? और का? दारू पियत है का? बहुत पियत, पियत का? अरे, लेकिन दे दियो कसाई, नहीं मर। काव भा, काव भा? डब्बा ले आवा रहन है। अच्छा, तू अपन दुकान पर से उधार पेट्रोल लेके आवा, हम संझा सवेरे हम झाड़े जाई थे। ठीक बा महाराज, जाओ लेके। तुहे नहीं दिक्कत है? अरे ये जाओ भैया, जाओ, ठीक बा, ठीक। तब तो हम मेहरारू मरबे करत, किया परे तोहरे मेटऊ, जान लिहो। प्रधान जी, केहू मेहरारू नाव लिया था तो समझ लो बहुत तेज गुस्सा लागत, आपकी वजह से चुप हन बस हम। अरे ठीक है, छोड़ो, जाए दे। ऐसा ही नहीं प्रधानी जीत गए हैं दादा, अपन हम मेहनत के हन। एक दिन पहिले पता लाग कि प्रधानी हारत हैं दक्षिण के पुरवा से, गयन फिर आपन तिकड़म लगायन और ऐसन काम किहन ना कि पलट के रातों रात सगरो चुनाव, तब प्रधानी जीता, तब हमें मानत है। ऐसे नहीं मेट बन। सेक्रेटरी साहब, जयराम सेक्रेटरी साहब। नमस्कार। प्रधान जी भाई है ना मौके, लेकिन सब हमहिन देखी था ना इस समय। अच्छा, अच्छा, अच्छा। समझ लो मेन प्रधान हमहिन हन। हाँ, बताएं कोनो काम हुए तो। अरे मेट जी, बात यह है कि एक योजना आई है। अच्छा, अच्छा। हाँ। बताओ। तो योजना में यह है कि पुरुषों की नसबंदी हो रही है। हाँ। तो जितने भी आपके लाभार्थी हैं, आपके गाँव जो इच्छुक हैं नसबंदी कराने के लिए, हाँ। उनका जो डाटा है उसे आप भिजवा दीजिए पंचायत। ई कहाँ हुए? अस्पताल में लगे, प्रधान घर ही? नहीं, यहाँ कैंप लगेगा। अच्छा। हाँ, कैंप लगेगा, शिविर, यहाँ कैंप जो लगता है उसमें हो जाएगा यहाँ से। नहीं, नहीं, हम करा देबे, कौनो दिक्कत नहीं ना। हाँ। समझ लो, मेन प्रधानी हमहिन देखी था। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और उसको कराइए जल्दी से जल्दी, डाटा भिजवा दीजिए। हाँ, दरअसल बात यह है कि प्रधान जौन है, दक्षिण टोला से प्रधानी हारत रहे। चुनाव के एक दिन पहले हमें पता चला है। फिर हम कहें, इस काम चले ना, प्रधान अपन हार जाए, बेइज्जती हो जाए। फिर हम कहें, सेक्रेटरी दक्षिण टोला। चलिए, ठीक है, ज्यादा बात मत करिए। और उसके बाद डाटा को भिजवाइए, ठीक, जल्दी से जल्दी। हाँ, फिर ठीक है, हाँ। रातों रात हम माहौल बदले ना सेक्रेटरी जी। ठीक है, कोई बात नहीं। तो प्रधानी डाटा भिजवाइए आप जल्दी से जल्दी। हाँ, हाँ, ठीक है। ना? कल अवेलेबल करवाइए, उसके बाद यहाँ कैंप लगेगा, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ, हम सब देख लेबे। मेन प्रधान समझ लो, हम ही ना मौके पे। राजेंद्र भैया। हाँ भैया। ये बताओ, शादी के बाद तोहरे जिंदगी में कौन परिवर्तन आवा? अब भैया का बताई, शादी के पहले तो हम मोट रहन, अब मेहररुआ मोटाई गए भैया। अरे हमें वके कहा के नहीं मतलब भैया, हाँ। ये तोहरे दिनचर्या में का अंतर आवा, जैसे दिन रात में का फर्क आवा? अब भैया यही अंतर आवा कि बियाहे के पहले गाना सुनत सुनत सोए जात रहन है, अब मेहरारू के ताना सुनत सुनत सोए जाइत है भैया। बाकी जितना प्रधान हमार कहा मानत, उतना अपने मेहरारू कहा नहीं मनते। समझ लो, मेन प्रधान इस समय हमें मेट के आए गवा है? सेक्रेटरी साहब रे, इनके समय प्रधान जी झूठे हमें आर आर के बात बोलवावा करत है। दरअसल सेक्रेटरी जी आवा रहे ना, हाँ। वो बताएं एक ठे योजना आई बाटे। हाँ। तो जितना लाभार्थी हैं सबका लिस्ट पहुँचावे के है। कौनो योजना आवे, सबसे पहले सुबसवा के दे दिहो। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। देखा तो पिपिया लेहे टहरत बा पेट्रोल, बरी जे लगा के तू हमें फंसवाए देबो। कुछू न बोलो, बिल्कुल बोलो ना, जा पहले योजना के लाभ ओका दियो, चाहे जौन योजना होए। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है प्रधान जी, हाँ। जाओ ओके घरे पहले ओका बुला के लाओ। तुरंत। काम सबे कहे रहो, इनाक हम चला जाता हूँ तो सबे ढील पर जाओ, ठीक बा? आओ जल्दी आओ, जल्दी आओ। यार, योजना के नाम ना बताओ तो मेट। देखो, योजना का लाभ जौन है तो नहीं है, महिलान का 1600 रुपया और पुरुषन का 2000 मिलत बा। का नाम बा योजना के? अब लाभ नाम जौन है, हमें बहुत ज्यादा अंग्रेजी तो आवत नहीं भैया, लेकिन जानो, मतलब, वो बतावत रहे सेक्रेटरी साहब कि नसबंदी करावे के बा। अच्छा, तो ठीक बा। नसबंदी? चलो, हाँ। ई सब हम ना करबे। अरे, पहिला लाभ तुमके तो मिले। अरे यार, पहिला होए तो ई सब करबे यार। फर्जी वाला भैया यार, कौन उम्र है बा? 40 साल उम्र है भैया यार। नहीं, लाभ नहीं करे। ए भैया, ए, पकड़ थोड़ा, ए, पकड़ तो। अरे, क्यों? नहीं। का यार, लाभ? लाभ देख बा इनका सरकारी भाई। मेट, मेट कैसे? गोड़, गोड़, गोड़ पकड़ो, गोड़, गोड़। ए, मेट। हाँ, चलो। ए, राजेंद्र, तू हमारे साथे रहे हो। यार, मार दे कैसन? ये हो जाए ना, 2000 रुपया मिले। ए, मेटऊ। चल, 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 चल। अरे यार, छोड़ दे, ए, मेटऊ। अरे, 2000 रुपया मिले। अरे यार, तोरे 2000 के चक्कर में हमारी उम्र कौन बा भाई? 40 साल बाद छोड़ दे भैया। यार, बहुत हुआ। पहला लाभ किसे मिलेगा? हाथ लगाने वालों को। पहला लाभ किसे मिलेगा? हाथ लगाने वालों को। हमें ना चाहिए भैया, हमें ना चाहिए, छोड़ दे भैया, बताई तो नहीं भैया, तू तो छोड़ दे, बूढ़ बुजुर्ग लागत है। आग तो तू लगाए रहे। नहीं, चल, सारे क्या, हम बूढ़ बुजुर्ग लागे हो। नसबंदी हम ना कराऊ। छोड़ दियो भैया, तोरी मेटऊ तो खून पी जाब तो है। अरे प्रधान बियाह करा कह रहे थे, तू नसबंदी कराए दियो तो प्रधान जिंदगी में तुम्हें वोट न दियो भाई। इधर लेटाइए, इधर लेटाइए, लेटाइए इधर। अरे मैडम जी। लेटाइए इधर। हाँ, लेटाइए इधर। इधर पकड़िए, पैर पकड़िए, इनका 2 मिनट का काम है। बस, लेटाइए इधर। अरे मैडम जी, अबहीं हमार कौन उमर बा? लेटाइए, लेटाइए। कहूँ देख के बियाह कराए दियो। पकड़िए, पैर पकड़िए, पैर पकड़िए इधर। हे बेटऊ, तोहे हम बेटे से मारब, बताइत है। यक्कौ लाभ केहू बाकी नहीं न जे पाए रहे प्रधान जी। हम सगरो काम एकदम ईमानदारी से पूरा करत हन आपन। दक्षिण टोला हो, या सुभाष। ए, प्रधान जी मिले आवा है तूसे। का सुभाष, का हाल चाल है? बताओ प्रधान, का काम है? खत्म सब कुछ, बाय बाय टाटा। प्रधान जी बैठे हैं, ये पैर इधर करो। बैठे प्रधान जी। अरे राम हो, सार जीव ले लिए एकदम। टाका कटा हुए सारे तो पटक के मारब तुम्हें हरामी। हमें लागत तबियत उबियत तोहार खराब है, लेकिन तोहरे तय खुशखबरी है। अब कौनो जिंदगी में खुशखबरी नहीं ना, सब अंधेर होइगा। लेकिन अब आवा हो तो बताइन दियो, कौन खुशखबरी है प्रधान, वोट दे रहन तुम्हें। अरे हिरासो ना, ठीक होइ जाबो, गा रहन मांझा नदी वही पार, तो तोहरे ताई बियाहवा देख आयन। देख आवा हो। ठीक बा। लेकिन प्रधान जी, अब का फायदा जब सार बल्ब फ्यूज होइगा? यही बेटवा सार बौखल लइगा, वहाँ सार के कान्हे सार उठवा लइगा, टिकवा के सार चिरवा दिस। हमरे बस के नहीं है, अब सगरो सपना चूर चूर होइगा। अरे परेशान न हो, तोहरो बियाह तय होइगा है, बियाह गवन होइ जे, परिवार बाढ़े, तोहरो घरे विकास होए। ठीक, अब हम चलित बाय, अब बियाहे के तैयारी करो। यही बेटवा सार भूखा ना हक काटा, ये सब काम गड़बड़ाइस सारे। अब हमरे घरे विकास नहीं है प्रधान, बहुत नीक कियो हमरे साथे। समझ लियो तोहार ये वोट कम कइ दिया।